सुनइ में आवत है, तू अपने बिटिया के बियाह हमसे न करबा, हमार वोट लेके तू प्रधान बन जाबा, जीत जाबा, ओकरे बाद हमरे गांड़ी पे लात मार के भगाइ देबा। सारे ने तो कह दे ओढ़ावा, नहीं मारब एक तमाचा ना, नाच के गिर जाबा। हाँ, ओढ़ाए ही। भैया हो, हे भैया, हे, अब की बार तू हमें ऐसन जितावा, ऐसन जितावा, पिछली बार से 1 लाख वोट ज्यादा पाई। अब की हमें भारी मतों से प्रधान फिर बनाई दिया। हम तोका वोट न देब। वोट न देबा? काहे के, काहे के? तोहार एक्कौ काम जनात बा, एक्कौ काम दिखात बा तोहार? तोर आँख फूटी बा, तैं आन्हर है, हाँ? तैं आन्हर है? देखे नाहीं बाटे हम कितना काम कराए ही? ना देखे ही। ना देखे है? नहीं। चल तोहें देखाई आउब। हाँ, चला दिखाओ। चल, चल। आओ बे। कहाँ लिया चलत हा प्रधान तू? तू हमार काम देखबा ना? हाँ। चला तोहें अपन काम दिखाई देत बाटी। ऐसन ऐसन काम करे बाटी ना, अब प्रधानमंत्री उंत्री इतना काम ना करे बाटेन, अब पूरी दुनिया में। चला तोहें दिखावत बाटी। चला दिखावा। आवा। आवा, आवा। बैठा। बैठा, बैठा। तू हमार काम देखबा ना? हाँ। ई का हुआ है? हाईवे है। हाँ, तो हम भले प्रधान है, लेकिन प्रधानमंत्री वाला काम करित है। हाईवे बनवा दिन बाटी। बतावा, अब पूरा मनई भला होत बा कि नाहीं? प्रधानी में वाला रोड कहाँ आवत है? आवत यार। ये तो मुख्यमंत्री वगैरह बनवावत है ना। अब मुख्यमंत्री फंत्री नाहीं बनवाए बाटेन। तोहरे गाँव के प्रधान बनवाए, प्रधान। अब फालतू चूतिया ना बनाओ, ठीक है? तू कौनो काम ढंग के ना आया, हम तोका वोट फोट ना देब। अरे तो सारे हमार मुँह लखते, पकड़ सारे के, एक्को वोट ना खराब हो जाए। का बच्चा, का कर तू भागत हा? का कर तू भागत हा? अब प्रधान जी, तू चाहे जवन कइला, हम तोका वोट न देब, तू एक्को काम नाहीं सही करता। अरे यार, हम इतना काम करे बाटी, आखिर तू हमें का करी वोट ना दे चाहता? का करे ना दे चाहता? जब तू कौनो काम ढंग करता ना, तोका वोट दे कौन मतलब बा? चला ठीक है, बात फाइनल होइ गई। हाँ। ई बताओ, तोहें कौने चीज के जरूरत है? तहार कौन काम करे के बाटे? बताओ, हम मिनटों भर में तहार काम करवा देब। तोरे बस का ना जाना, तू ना कह पउबा हमार काम। ए, आंडू पांडू प्रधान समझत बाटे? अब पूरा राज में सबसे नंबर 1 प्रधान हम ही नहीं। कह दियो पक्का? हाँ, हाँ, पक्का। रुक जा, हमार चप्पल कहाँ बा? प्रधान जी, का एका परेशान करता? एक वोट से कौनो मतलब निकरे ना। अरे ससुर, तू समझता ना है, एक वोट से ना हार जीत होत है। बताई, प्रधान जी, तू हमरे चप्पल के कसम खाए के बोला, हम जौन कहब ओका करबा। अरे हमार मुन्ना, तोरे मौसी के कसम खाए के कहत बाटी, तू जवन कहबा, तहार कुल काम होइ जाए। अच्छा, सोच लिया। हाँ, हाँ, सोच लिहे। अपने बात तू बदलबा ना, ना? अरे आंडू पांडू प्रधान समझे बाटा, मर्द के जुबान है, थूक के चाटे वाला काम प्रधान कब्बो ना करेन। हम तोरे बिटिया से ना बहुत सच्चा प्यार करी था, फुकौआ वाला, ओसे हम बियाह करे चाहत। बिटिया कहाँ से आई रे? प्रधानी बिटिया कहाँ से आई? अरे भाई, अरे। बिटिया कहाँ से आई? बिटिया आई? अरे भाई। ससुर के नाती हमरे बिटिया के नाम ना, और तोहरे जुबान पर ना आवे के चाही, नहीं तोहर जुबानी ना कैंची के कुतुर, कुतुर, कुतुर काट लेबे। हाँ, तो हमार ये मेन काम है, जब तोरे बस के नाहीं बा तो नहीं याद ना कह पउबा, ठीक है, हम तोका वोट ना देब। ई काम ना होई पाए। हाँ, तो ठीक है, तोका वोट ना देब, आज के बाद हमारे घरे ना आया। का बताई सरवा, रुक जा, रुक जा। हाँ। बहुत बुरे फंस गई बाटी। चला ठीक है, अपने बिटिया के बियाह हम तोसी कही थे, जा। हाँ, चल करावा। कहो प्रधान जी, पगला गया है का? का भा? एक वोटे खातिर तू अपने बिटिया के बियाह इनसे करबा? अरे ससुर के नाती तू कुछ समझता हवा नहीं आए। अब प्रधान के इज्जत कितनी प्यारी रहत है। बिटिया के बियाह वैसे करे के बा, एक लड़के से ऐसी कह देत बाटी, प्रधानी जीतब, इज्जत बनी रहे। चल, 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 चल। चल ना, दामाद जी कहा, दामाद जी। चला दामाद जी, चला। हाँ, हमार चप्पल कहाँ बा? यहाँ पे ले ले। आवा। चला, आवा। ए, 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 उठ, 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 उठ। कुर्सी बैठवा सारे तू, अपन औकात भूलता है, उठ, उठ। उठ ना, दामाद जी बोला, दामाद जी, ठीक है, उठ ना लेबा। ठीक है, ठीक है। प्रधानाइन, ए प्रधानाइन, बाहरे आवा तो, जल्दी आवा। बाबू, प्रधान के बहुत हल्ला मचाए है यहाँ। हल्ला मचाए ही? अरे राम हो राम, तोहरे कुर्सी अब कैसे नहीं बैठा बा? अरे यही लड़कियों से अपने बिटियो के बियाह करे चाहत बाटी। देखा लड़कियों ठीक बा कि नहीं? एकदम पागल होइ गयो बाटा। का भा? तोहार दिमाग काम ना करत है वोट लेवे के चक्कर में। अरे तोहार दिमाग ना काम करत बाटे। हमार दिमाग काम करत है, तनी हियाँ आवा तो। अरे बतिये का है? एक बात करे के बाटे। आवा। हम ई कहत बाटी, हाँ। तू ओकरे संगे बियाह करे बिन तैयार होइ गया, उ अपने से नीच जात का है, और एका छोड़ा, उ तो गरीबा बाटे, अपने बिटिया को ओकरे संगे बियाह कर देबा? अरे एकदम झान पगलई हू का? 2026 चलइ वाला बाटे। आज के समय में केहू जात पात ना देखत। आज के समय में चाही सत्ता, जेकरे पास रहे सत्ता, ओके लगे रहे पावर, ओके लगे रहे पैसा। हमें केवल वोट चाही, वोट चाही। अरे तोहका वोट चाही, वोटे के चक्कर में तू एकदम बौराई गया है, पगलाई गया, अपने बिटिया के जिंदगी बर्बाद कर देबा। अरे बौराई तू गई हू, वैसे बिटिया के बियाह कतौ न कतौ होते। लड़के ठीक बाटे, लंबा चौड़ा बाटे, ओसी कह देत बाटे, कवन दिक्कत में, हाँ? एक वोटे बदे तू इतना परेशान बाटे। एक वोट? और का? एकदम पगलई हू का तू, हाँ? एक वोट से हार और जीत होते। मान ले एक एक वोट से होए, पूरा गाँव वाले वोट ना देई, हम हार गए तब? हाँ, तो का करबा, पूरा गाँव वाले के संगे अपने बिटिया के संगे बियाह कर देबा? अरे, इतना पागल ना है, पूरे गाँव वाले के साथे करबै। एक लड़की हेरे बाटे, ओही के साथे होए बियाह, बात फाइनल है। बियाह तो फाइनल कर दिए, बिटिया से पूछा एक दाई। बिटिया से कौन जरूरत पूछे का? काहे ना जरूरत बाटे? ना, बिटिया से ना पूछ जाए, काहे कि हमसे बड़ा मनई है, बड़वान खानदान में जौन बाप महतारी कहत है, वही होत है। नहीं, इतना जोर जबरदस्ती बिटिया के ऊपर ना देवे, पहले बिटिया के लगे पूछ ला, अगर ओकर मन रहे तबही होए, नाहीं त ना होए। अरे तू टेंशन ना ला, हम बिटिया के मना लेबै। हाँ, तो मना ही ले। हाँ, ठीक बाटे। हाँ, ठीक बाटे। रुक जी, हम बिटिया के लिए अब फोन लगाई के बोलावत बाटी। हाँ, बोलावा। हेलो बिटिया, जल्दी से पिछवारे आवा। हाँ, हाँ, पिछवारे आवत बाटे। ई कुल बात मनई घरे में करत हैं, पिछवारे बोलावत हैं। अरे, तो घरा दुआरो मनई बैठा बाटेन। मनई बैठा बाटेन हैं। का बेचत आ, तोरे कुकुरौछी लाग बा का? नाही, तोहरे लाग बाटे। मारे में एक मुँह ना पिछड़ हो जाए मुँह। अच्छा, हमसे झगड़ा जिन करा, बिट्टी आई गई बेटा, पूछ ला और सुन ला, बिट्टी के पक्ष में फैसला होए के चाही, कौनो जोर जबरदस्ती ना हमरे बिट्टी के संगे। क्या जोर जबरदस्ती ना होए के चाहिए? बिटिया हमार आए, पैदा हम करे बाटी, हम जहाँ कहा बिटिया हमार वहीं बियाह करे। हाँ, तो ठीक बा, पूछ लिया। तू पूछा। हाँ? पूछा, पूछा। हे बिट्टी, हाँ। जानत है, जवन दुअरवा एक पगला बैठे बा, गरीबवा, ओसे तहार बाप ना ओटे के चक्कर में तहार बियाह करवइया बाटे। अरे, ये तो बहुत अच्छी बात है, हम ओसे प्यार करी थी, शादी हम ओसे बहुत पहले करे चाहत रहे, लेकिन बाबू के डर के मारा बोल नहीं पाए। ए बिटिया, तू ओसे प्यार करत हू? हाँ बाबू। ए, क्या हमसे ऐसा नहीं बताऊ, हैं? बाबू, हमरे डर लागत रहन, के बताउब तो तू हमें गोली सोली मार देबा। ये तो बात सही रहे, पहले बताए तू तो हम पक्का गोली मार देत। ई बरे नाय बताए बाबू। ई बतावा, हाँ। कैसे सरवा उ आवत रहा, कैसे तू ओसे प्यार के लिए पगला सारे से? बाबू, कभो दूध दे आवत रहन, कभो रोडी पर के जात रहन, कभो विकास के दुकानी पे जात रहन, तो हमहू उनका ताड़त रहे, उनहू हमका ताड़त रहन, एक दूसरे के बीच में प्यार होइ गवा। ला देख ले, देख ले, ये सहूर सिखाए बाटे तू? हम का सहूर सिखाए है हो? हम सहूर सिखाए। तोहरे चक्कर में रोज आवत रहा, तुहिन जाए जाए सब खिए पक्चर हाथ, बहिनी हमका वोट दू, भैया हमका वोट दू। हाँ, तू घरा का मोहर मारे आवत रहा? तो घरा आवत रहा, दूध दही पहुँचावे ने। दूध दही, बहुत दूध दही खात बाटू। जौन होए के रहन होए के, देखा प्यार मोहब्बत जैसी होत है, शादी उही से करे के चाही। अगर चाहे वो गरीब होए, चाहे मतलब अमीर होए, हम बियाह नहीं से करब, चाहे जौन हो अरे हे बिटिया, आज प्यार के नशा चढ़ा बाटे ने, भियान जब जाबू, चार दिन रहबू ना, तब तोहका पता चले। कौनो बात ना, नो, चाहे जैसे हो, हम के साथे सटी लेबै। ए बूढ़ा, कौनो दिक्कत नाहीं है, हम प्रधानी जीतब, अपने बिटिया के नाम पे चार कॉलोनी दे देब, बहुत बड़का घर बन जाए। हाँ बाबू, सही कहा था। चल बिटिया, चल बियाह तोर कराई, चल। दामाद जी। हाँ। तू जो अपने घरे, बियाह हो जाए, काहे कि हम अपने बिटिया से, अपने मेहरारू से राय सलाह ले लीन बाटी। जा अपने घरे, आपन वोट, अपने पूरा परिवार के, यार दोस्त के, सबके वोट तू हमन के दिवाए, बियाह फिक्स होइ गया। जब राय सलाह ले ले है ना, तो चला अब्बे ही लागे मंदिर में हमार बियाह करावा इनसे। अरे दामाद जी, मंदिरे उंदिरे में बियाह ना होए, और बियाहे बित के सतना दुकान बाटा, एक दाई ओटवा पराई दे, रिजल्टवा आवे दे, ओकरे बाद बियाह इतना धूमधाम से होए ना, तोरे गाँव वाले याद करें कि बियाह भा रहा। ऐसे बियाह करवा जौन गाँव वाले याद करें। हवाई जहाज से होए, चंद्रमा बैठ के बियाह होए। ज्यादा तगड़ी व्यवस्था रहे का? अरे, बहुत नंबर एक व्यवस्था रहे। चला ठीक है। अरे, अबहिने जिन ले ले सेल्फी। चला ठीक है, हम जाते हैं। बियाह की तैयारी करा, बढ़िया से बियाह लेकिन कराया। अरे, नंबर एक बियाह, दामाद जी, तू बिल्कुल टेंशन ना ला। हे, चल, तुझे बियाह की तैयारी करत जा, चला। खूब बढ़िया शेरवानी खरीद लिहा ना। हाँ। चला जा, चला जा। आवा बैठे। ई बताओ, तू का समझू, हाँ? काउ समझे, जवन करत है बहुत गलत करत बाटा। का गलत करत बाटी, हाँ? इहे जवन बिटिया के बियाह करावत हा दूसरे बिरादरी में। अरे बूढ़ा दूध के महू पगलेटै का? ई राजनीति है, राजनीति में एक खेला खेलिन जात है। का तू सोचत बाटू, उनसे चोरऊ सरू से हम बियाह करबै? एक दाईं ओटवा पराई हम जीत जाइने, ओके गाड़ी पे लात मार खदेरब। मतलब तू राजनीति खेलत हा? और का, जीते खातिर। जीते खातिर राजनीति खेलत बाटी। बस वोट चाही ओकर, ओकरे बिरादरी के। बिटिया के बियाह उनसे ससुर चोरऊ से करबै, आंडू पांडू मनई से? अपने बिटिया के बियाह कौनो राजा महाराजा से करब हम। अबहीं तू जवन है, जवन बात कहा, एका सुन के जान लो हमार दिल खुश होइ गया। ना, जब से हम सुने है ना, हमार पारा हाई होत रहा। अरे, तो उनका हम जवन लॉलीपॉप दे दिन बाटी ने, लइको चूसत रही, ओट पूरा हमहिन के देवही, जीते के बाद हम मारब उनका कईयो रहपटा, आ खदेर देबई। हाँ, तो कतौ लड़किया देखे है, जहिये जैसे जीते ना, वैसे पट्ट से बियाह कर दे बिटिया के। अरे, लड़किया बहुत मिल जाई। और हाँ, ई बात हमरे तोहरे अलावा केहू दूसरे के पता ना लागे के चाही। हाँ, ठीक बाटे। हाँ, तो का माहौल बा अबकी, हम जीतब कि नाहीं, बतावा? लागत बा जीत जाबा। हम चतुर चालाक बहुत बाटी। हाँ, ठीक। हाँ। हेलो, तू कहाँ बाटे? जल्दी से हमरे पिछवारे आवा। अरे का भा, कैसन भवा, हम कुल बताओ, पहिले तू हमरे लगे जल्दी से आवा। हाँ, आवा। हमार माई बाबू इतना चालाक होइ जाई, इतना चालाक निकली, हम तो कबो सोचे नाहीं रहे। हम अपने मोहब्बत से कबो जुदा ना होइ सके। अब बतावा, का बात है यहाँ? का बात है? जल्दी बोला। अरे, हम बोला ताई। हाँ। जौन हमार माई बाबू है ना, हाँ। जौन तू चक्कर में पड़ा हमार तोहार शादी होइ ना, हमार तोहार शादी सब ना करवई ही। कहेन तौ तोहार बाबू शादी करवाओ, बियाह की तैयारी करते हैं तौ। अरे, वो बियाह की तैयारी नाहीं करते हैं। तब का करते हैं? जीते की तैयारी करते हैं। वो तोहरे ओर से, तोहरे परिवार के ओर से जीते चाहत हैं। जीते के बाद तोहरे पिछवाड़ा चल लात मार के तोका हटाई देही। हमार तोहार बियाह कबो न होए, हम एक दूसरे से अलग होइ जाब। तोका कैसे पता बियाह न कराइहैं? हमार माई बाबू ना, हाँ। छते बतलात रहेन, हाँ। हम पीछे सारी बात सुने ही बरे तोका बुलाए हैं। पूरा बात तो सुन लेहु? हम सब सुन लेहे। तोहरे बाबू, तोहरे माई जौन चालाक बनता है ना, हम सवा चालाक हई, उनहू से ज्यादा चालाक है, ठीक बा? हमार बियाह तोसी होई के रहे, हमका तोसी केहू ना अलग कइ पाए, तू एका जान ले हमार मोमबत्ती। देखा, अगर हमार बाबू ना, हाँ। एक बार जीत गए ना, तोका लात मार के भगाई देही, तू कुछ ना कह सकता। हमार बियाह कहत रहन कौनो बड़े खानदान में करवाओ, जौन की खूब पैसा वाला होई। तू तो बहुत गरीब है ना, हमका खियाओ पियाओ ना पाउबो, उनकर सके कहाँ ना आई है। रानी, तू टेंशन जिन ला, तोहार बियाह सिर्फ और सिर्फ हमसे होए। तू हमरे साथे चलत आवा। कहाँ? आवा। प्रधान, ए प्रधान, प्रधान निपोरी कहाँ गया? जल्दी निकरा, आओ बाहर। दामाद जी के चिल्लात बाटा, तू भुला गया, हमार दामाद बने वाला है। तू हमरे साथे राजनीति करबा, हमका पागल समझे हा, हमका चूतिया समझे हा। हम गरीब है लेकिन गंवार ना होई। अरे दामाद जी, कायदे से बतावा, केस राजनीति फाजनीति करत बाटा? हाँ, सुने में आवत है तू अपने बिटिया के बियाह हमसे ना करबा, हमार वोट लेके तू प्रधान बन जाबा, जीत जाबा, ओकरे बाद हमरे गांड़ी पे लात मार के भगाई देबा। के बताएस तोहका? तोहका के बताएस, हैं? हमका केहू ना बताएस, हम अंतर्यामी है, हमार दिमाग जवन है ना, हमरे तीन आँख बा, हमार पीछे वाली आँख ना पूरा दुनिया देखत है, दुनिया में का होत बा। घर के भेदी लंका ढाए, तोहें जरूर केहू बताएस है। हम बताई के बताएस है? हाँ। तोहार बिटिया हमका बताएस है। अब हम तोरे बिटिया से सच्चा वाला प्यार करित, फुकौआ वाला, एकरे बिना हम नाहीं रह सकित। दमाद जी, बिटिया हमार झूठ बोलत बाटे, हमसे कौनो राजनीति नाहीं करत बाटी, बियाह तोहार करा देबे। अच्छा, अच्छा बाबू, हम सुनत नाहीं रहे का? तू माई दूनो जने बतियात रहा छता पे, कहत रहा कि ओसी सारे से अपने बिटिया के बियाह ना करवाउब, हम वोट लइके जीत जाबे, ओकरे गाड़ी पे लात मार के ओका हटाई देब, अपने बिटिया के बियाह कौनो बड़े बड़वारे राजा खानदान में बियाह करवाउब। अच्छा, तो सही बताओ, से का चाहत हा, का चाहत हा कि एका बतावा तू हमका? हम चाहत बाटी तू हमें आपन वोट देइत बस। लेकिन हम चाहते नहीं तोहरे बिटिया से बियाह करे। बूढ़ा तब काव करी यहाँ? अब बताओ। बूढ़ा, अब तुहिन बताओ हम काव करी? हमरे कुछ समझ में नाहीं आवत बाटे, हमार दिमाग उल्टा पुल्टा नाचत बा। उल्टा पुल्टा नचबई करे, जब जवन अहइ केहू के देखबई न करबा, गांजे परा रहबा, पता नाहीं कब में सुन के चली गई, लप्प से बताउ देहेस। अरे त हम थोड़ी शंका रहे कि बिटिया अपने पीछे पीछे आए, सुने, मारेस पूरा सत्यानाश करेस, हमरे पूरा प्लान पे दुई ड्रम पानी अड़काए देहेस। हाँ, तो अब बतावा का करबा? बूढ़ा, तू हमें हल्के में ना ला। अब की ना ओसू बड़ा दिमाग लगावत बाटी हम। काव लगाए है यार? बिटिया के भेज देब उनके साथे, हाँ। जब हम प्रधानी जीत जाब, जब जबरन बिटिया के उठा के ले चलब अपने घरे। अरे धीरे बोला, देखा कहूँ फिन त कौनो ना सुनत, हाँ? अरे कौनो ना सुनता है। चला। चला। का भा, का सोचत गया? हमार बियाह अब्बे और यहीं लागे करावा इनके साथे। अरे दमाद जी, केस गुस्सात बाटा, हम से समझ लीन बाटी, बियाह होइ गए, तू हमरे बिटिया के लिया जे, अपने लिया जे। तोका वोट चाहत है ने? हाँ, हाँ, चाहत है। लिया के जाई तब ने? अरे, चाहत बा तब देत बाटी अपने बिटिया के तोहईं। लेकिन सुनबे, अगर गाँव वाले पूछी, "तोहर बिटियवा कहाँ गई, देखात नाहीं न", का बतउबा सबके? अरे, गाँव देश वाले छोड़ा, कौनो बहाना बनाई दिहू। हाँ, हाँ, कह देब अपने मामा के हियाँ गई ना। अरे, त कौनो चोरी का है, हमार बियाह होत बा, हमार मेहरारू हईन। ऐसे अबे कहाँ बियाह भा बाटे, बियाह होए धूमधाम से, जब ऐसे सेनुर पहिनबा हियाँ सुआ तक ना, तब जाना बियाह भवा बा। जब हम जीत जाबे, खूब हल्ला बोल के तोहार बियाह करब बढ़िया से एकदम। चला ठीक है, हे चला। हाँ, हाँ। अब हाथ पकड़ावा।